हे बूढ़ा, पकौड़िया खाइ ला, अगर तोहका लागे कि कम बाटे तो बताऊ, और लइके आई। अरे पकौड़िया तो खाते है दुलहिन, लेकिन पकौड़िया तंचो तीत मीठ नाई ब्या। अरे तनकी यही खटाई वटाई डार देउ तो खट्टा खट्टा होई होते दुलहिनिया। हमार बहुत खट्टा खट्टा खाए के मन कहत बाटे। खट्टा खट्टा खाए के मन कहत बा? अरे कहियो तो नाई कहत रहू है, जवन दई दे तवन खाए लेत रहू। आज कैसे तोहार खट्टा खट्टा खाए के मन कहत बा? अब पता न काहे हमार खट्टा खाए के मन कहत बा, ये हमें निक्के नाई लागत बा पकौड़िया। हाँ ना, लेके चली जा जानू, जा तो सब खाई ला। और हमें ताई अब्बे बहिनी इमली मंगाऊ, और कढ़ी चावल बनाए दू तो खूब ढेर की इमली डारू हमें, और जवन खट्टा खट्टा बनाऊ कि हाँ लागे कढ़ी चावल बना बा। ई का होई गवा हमरे बुढ़िया का? ए पहले तो कढ़ी चावल खाते नाई रही, आज कहत ही कढ़ी चावल बनाई दो। हम उठा के लेके चली जाई, मना कहत बा पकौड़िया, बहुत इनके नखरा आवत बा। अब बहिनी लोग कैसे पतोहियन से कही कि हमरे पेट में लड़िका बा, यही के मारे हमार खट्टा खट्टा खाए के मन कहत बा। अब्बे कहब तो कुल पतोहिया कहिहैं, अरे 12 12 लड़िका होवाऊ, अबहिन तो और शौकियान है होवावे के। अब बहिनी हो, हमरे सात ठो बेटवा हैं, पाँच ठो बिटिया हैं, जानो 12 लड़िका हैं। अब बतावा 13वाँ के नंबर लाग गवा। लेकिन हमहिन काव कह सकित बहिनी, जब भगवान देत हैं तो लेत है, बिना भगवान के दिहे थोड़ी पावत है। और जब भगवान लाइन लगाए हैं, और जेका नाय देत हैं भगवान, उ नाय पावत, और जेका देत हैं बहिनी, ओका तो छप्पर फाड़ के देत हैं, ओकरे हियाँ लाइनिये लाग रहत है। जाए, वहीं पर ही रहत जाए। हम अपने बुढ़ौना से कहे है कि अब लड़का बच्चा नाय चाही, ऑपरेशन कराए दा, लेकिन हमार बुढ़ौना मानिस नाय है बहिनी, काहे कि बहिन कितना लड़का होई गए हैं, 12 लड़का बहुत होई गए हैं। अब पतोहे जान लेइहैं बहिनी, तो कैसे पतोहिन के आगे हम मुँह देखाइब? और कैसे पतोहिन से बताई कि दुलहिन हम प्रेग्नेंट हई? हम तो बताऊ न पाइब बहिनन से। अबहिन दुइये महीना भय बाटे हमें प्रेग्नेंट भय, लेकिन हमार उठब बैठब अबहिन से भारू होई के बा। हमार तो रस्तवे नाहीं डोले के मन कहत। ई तो जिज्जी ऐसन रहत है कि कुल कह धई लेत ही। हे छोटका हे, एक ठी बात नाहीं जनतू? का है जिज्जी, का नाहीं जानित? हे छोटका, देखत है दिनों के दिन बूढ़ा के रौनक बदलत बा बहिनी। कहूँ कहिहैं हमें ई बनाए के खियाई दा, ऊ बनाए के खियाई दा। बहिनी हो, आज लेके गए पकौड़ी, कहत ही तीत मीठ नाय बा, ई तंचो खट्टा नाय बा। आज इमली मंगाए दू, कढ़ी बनाए दू, खूब खट्टी खट्टी बनाऊ। अब बहिनी बुढ़िया कहूँ लड़का उड़का त नाय पेटवा में बा? कहूँ बुढ़ंचिया जवन बाटे 13वाँ नंबर त नाय लगावत बे? हे दीदी, ई बतिया हमहू कई दिन से डाउट लागत बा। खनवा उनवा लइके जाब देब ना, भिनभिनाए भिनभिनाए बूढ़ा खात हिन। और देखत दिन भर टर्राई के सोवत रहत हिन। और न जानी कवन बात बा, समझिन में नाय आवत बा। अब्बे चलत हई बूढ़ा से पूछित है, देखित काव कहत ही। हे भौजी, माई कहाँ हैं? देखू है? वहीं होइहैं बहिनी, वहीं जा देखो, खटिया पे सोवत होइहैं, और कहाँ जइहैं? ऐसे ही तो आजकल दिन भर सोते रहत ही। हाँ भौजी, का जानी का माई के भवा बाटे, दिन भर सोता पड़ा रहत है उनके। जात है देखी तो कहाँ हैं, देखानी नाय है। कहे माई हो, पैसा दे दा, सब मेला जात बाटे, हमहू जाई देखी आई, एक्को रुपया नाय दिही। चल हे बहिनी, चल, चल आओ, चली पूछी जाए बुढ़िया से तो, देखी बुढ़िया कुछ बतावत है। हे जिज्जी, हे, अगर बुढ़िया के बतावे को तुहीं से बताए, हमें तो देखा तू देख के जरात है, अब्बे हम चली जाब ना तो बुढ़िया बतवइयो रहे तो ना बताए। हाँ बहिनी, ई बात तो सही कहत हो। अब की अगर बुढ़ंचा हुइहैं पेट से, तो हमहू इनके खियाँ रुकब ना एक्को दिन, हमहू चली जाब नैहरे। ऐसे हमार बड़का बेटवा भय है, तब बुढ़ंचा पेट से रहिन है। जब कहा हम सोठ मसाला पाए होई पिए के, कुल भय बुढ़िया पी लई है। हे बुढ़ाया, का भा बाटे हरदम ओलरी बैठी रहत हो? कुछु नाय भा बाटे दुलहिन, वैसे ओलरी बैठी रही थी, का जानी काहे मुड़वा थोर थोर पिरात रहा है, ये गोड़वा में थोर थोर बहिनी पीरा रहत है, कैसे ओलर बैठी जाई थे। उही ताई हम आए न बूढ़ा, हम केने देखी कुछ भय बाटे बूढ़ा का, देखी तो ओलरिन बैठी देखात ही। अब बढ़िया बा बूढ़ा, वही लागे हम डॉक्टर को फोन करिके बुलाई और डॉक्टर यहाँ आवे तो उनसे पूछित है कुल। हाँ, हेलो, हाँ डॉक्टर साहेब, हाँ, हाँ डॉक्टर साहेब, अरे हम बनवारी के दुलहिन बोलत हई, तनकी हमरे दुगरवा चला आवत्या। हाँ, हाँ, तनकी चला आया डॉक्टर साहेब। बताइए बहन जी, क्यों बुलाई हैं? हाँ, उहे हमार बुढ़िया जवन बैठी बा, देख ला तो डॉक्टर साहेब, ओकरे कौन बीमारी भई बा, दिन भर सोवत रहत है। ई का करे ताई डॉक्टर आए हैं? कहूँ हमरे ताई तो नाई मोटकी बलाए बा, अगर मोटकी बलाए होए तो हमार राज खुल जाए। अब ई डॉक्टरवा हमार रजवो न छुपाए। अब यही मोटकी खड़ी बा डॉक्टरवे के पिछवा, नहीं तो अब्बे कुछ हम बताई देइत, लेकिन कैसे बताई डॉक्टर का? क्या हुआ है बुढ़ी तुमको? तुम तो एकदम ठीक ठाक दिख रही हो, क्या हुआ है? अरे डॉक्टर साहब, कुछू नाई भा बा, हमार पतोहिया झूठे बलावत है, ओकरे शंका लाग रहत है। ये तो बुढ़िया पेट से लग रही है, इसके तो पेट में बच्चा पल रहा है 6 महीने का, तभी तो ये बुढ़ी सोती है दिन भर, इसीलिए इसके पेट में बच्चा है। अरे बधाई हो मलकिन साहब, बधाई हो, तुम लोग तो एक और देवर की भौजाई बनने जा रही हो। तुम्हारी सासू माँ 6 महीने की पेट से हैं। बधाई हो, बधाई हो। लड्डू ला के पहले खिलाओ, मेरा मुंह मीठा कराओ। हट के चला जा टकलहू ना, अब हम तोहार मुंह मीठा कराइब, बड़का मुंह मीठे करे वाला बना है। अरे हमने क्या कह दिया, जो सही है वही मैंने बताया। कहो बूढ़ा, अबहीं 12 ठी भय रहन, कम भय रहन तोहरे, फिर तोहरे होआवे के शौक लागी गे। तोहरे तंचो लाज शरम नाई बाटे, कुल धोए के पी गया हऊ। हियाँ बेटवा पतोही के होए के नंबर आए बाटे, तोहिन होआवे लागी हऊ। छोटकी पतोही के तो होइया बा। अब बतावा, तहार सौरी संभारी जाई कि ओकर सौरी संभारी जाई? तोहका तो सास कहत की घिन लागत बा। हे बूढ़ा हे, हमहू जात ही अपने नैहरे, हियाँ तोहरे हियाँ ना रहबे। जब हमरे लड़किया होत तब तू होआवत हो, वही के साथेन साथेन होआवत हो। जवन सोठ मसाला हमरी ताई आवत है, कुल गचक के धई देत हो। एक सोठ मसाला कहियो ना पिए के पाइत। अब काव करी दुलहिन, काव करी, होवइया होई गे त का हम जान के होआवत हई? जब भगवान देत हैं त पावत हई, जैसे 12 ठी रहे वैसे एक ठो और होई जाए। जा माई, तोहका तो माई कहत कि हमरे शरम आवत बाटे, हे जान ल्या, तोहका तो महतारी नाई कहे के मन कहत बा। बतावा, बड़की भौजी दुई लड़किया हैं, अब नाई होत हैं, छोटकी भौजी के एक लड़किया बा, दूसरा होवइया बा, अब तू नंबर पर नंबर लगाए हऊ, तोरे तंचो शरम नाई आवत बा। अच्छा, हट के चली जात जाऊ हमरे लगा से, जानो, तोरे सके बहुत शरम आवत बा। आवत तो हइये बा बूढ़ा, का कहबू तबे, तोहरी के नाई बुढ़ात तक का लाइन लगाए रहे लड़किया के। अब का कह न सकीत है, अब होइये बाटे तब तो होबे करे। चला हो छोटका, अब का कह सकत हो, अब तो जवन होए के बाटे होई बीती। होइये हमरे बाटे, काहे निकाल के सबके फाटत बाटे, चर्राती हैं। होए, चाहे हमरे 12 ठो होए, चाहे 13 ठो होए, चाहे 20 ठो होए। अरे रे दुलहिनिया, अरे पतोहिया, दौड़। का हो बनवारी के माई, के बहिनी का पिरात बाटे? अरे हे चाची, कुछ पिरात उरात ना बाटे, दिनन क भा हैं, दिनन के, वही के ताई मुँह बनाए बैठी हैं। अब ये सोचत है कि इनका बुलाई एम्बुलेंस और लिया के जाई अस्पताल में। नहीं दुलहिनिया, नहीं, अस्पताल में न लिया के चल। अब अस्पताल में ले चल दुलहिनिया, अब होई जाए, अब होई जाए, नहीं तो जना जनमैया होए, उहो जान ले। अरे रह जा बहिनी, का जाबू अस्पताल में, सही कहत हो। अच्छा, इनसे भाग चला के घर आके जानो। हाँ, हाँ दुलहिनिया, हाँ, हाँ, सही कहत है। बस बहिनी बस, केतना सुंदर के बेटवा भा बा बहिनी, देखत हऊ, केतना सुंदर बेटवा बा। अरे मोर बाबू हैं, मोर बाबू हैं, मोर सोना हैं। अब हे बहिनिया, लड्डू वड्डू मंगाए के खियावा, मुँह मीठ करावा। देखत हऊ तोहरे बेटवा के लाइन लाग गई बा, खियावा बहिनी। जाई बहिनी, कहा तो हे बुलाए देती बगलिया बगलिया, हमें सब जनी दो ठो सोहर ओहर गाय दें। नहीं बहिनी नहीं, केहू से कहा वहा ना, नहीं सब कहे बुढ़ौतिया इनके लड़के ही होत हैं। अरे तो का भा बहिनी होत हैं, तो भगवान के देनी या, भगवान देत हैं तो पावत हऊ। हे चाची, तोहरे काहे के दुइये लड़के अब हैं, काहे तोहरे भगवान नाई देहें? दूसरे के आए हो, काहे भगवान देत हैं तो पावत हो। हे बहिनी, हमरे दुइये लड़के मन ऑपरेशन कराई ले है, नहीं तो हमरे अब तक लाइन लागी के होत। हे सुखे के माई, जानती हो, हमहू ऑपरेशनवा कराए लेहे होइत बहिनी, लेकिन हमार बूढ़ा कहे रही कि ऑपरेशन न कराऊ, और ऑपरेशन अपने घर सहत नाय, यही के नाते नाय कराए है। कहिन जितना भगवान जय लड़किया देइहें, तय ठो लेहू। भगवान देत हैं, तय लड़किया पावत है। तो जात है बनवारी के माई, जाई है उनका बुलाए लाई खरपत्तन बहू का, और उनका बुलाए लाई का कहत है उहे ब्रजेश के माई का। ए बहिनी छोटका, चला, चला तोहरे अब सौरी पर के, चला सौरी सम्हारा। का इतना बोली सुनावत हो दोनों जनी यहर वहर से? अरे भगवान देत हैं तो पावत है। हे बूढ़ा, का करे बोली सुनाई, हम तो खुश है। और दो चार ठो तो लाइन लगावा। हे बहिनी छोटका, चला अंगनवा में तनकी सफवाई लिहो, अब सोहर होए। ठीक बाटे जिज्जी, चल तू ना।